बहुत नीक है, हम तोहे कहत है। कहत है ज्योति। हाँ। Give me one glass water. लइके आवत है तुरंत। हाँ, लइके आवत है। देखा, इंग्लिश बहुत तेज पढ़ा थी। अच्छा। अब्बे दिखाए। का बताई, समझ ना आवत हमरे कुछ। जब इंग्लिश पढ़े तेज बहन तब कौन टेंशन भाई? कितना तेज है, अब्बे समझ में आ जाए, देख ले ही। समझ में ना आवत है। क्यों रे? देखा? Give me one glass water. देख ले। टमाटर। ये टमाटर कहा है ना? इंग्लिश में टमाटर कहा था ना एके? टमाटर ना है। हाँ। अरे इंग्लिश के अम्मा, हम कहे है पानी लियावा, पानी। अच्छा, हम लगा सुनन नाई पाए का, सुनन नाई पाए का। अरे जितना तू सुन ना पाऊ ना, हम जाना। का हो भैया, केहू बा कि सब चल बसे? अरे प्रताप! अरे भैया, प्रताप। और कैसे बताया, कैसे आया है? अरे भैया, अरे यार, तू ऐसे बोला, कहा था कि नहीं, तो वहाँ की सब चल बसे, हम तो कहीं कौन सरवा आई गवा, हम तो है ना। हो दोस्त, का हाल बा? ओ बढ़िया बा? आओ बैठा, बैठा, बैठा। का भाई, बियाह कइल है, पूछबो ना करे यार अपने दोस्त के। अरे यार, का बताई, ऐसन बात ना है यार। हाँ, तब का बात बा भाई? हम सोचे पूछ ले, लेकिन यार, हलिए नाहीं पाए, ध्यान ही नाहीं भवा यार, तोहार तो पूछब। और यार, तू तो बहुत टेंशन में लगत है यार, दहेज वहेज ना पाए रहेगा? नहीं यार, ऐसा बात ना, दहेज वाली बात ना है यार, थोड़ा वैसन बात बाटे, टेंशन में है, जाना। हाँ? हाँ। और ना बोला भाई, हम ही कहे चली मिले आई भाई। अरे, होई कि बहुत बढ़िया की चला आया, तो ही चला आया। तो भौजी बुलाओ यार, भौजी से मिले जाए। भौजी से मिलबा? हाँ का? अच्छा, ऐसे बताओ। भौजी के देख ले, वो बात ना बात है, हाँ। कहूँ। दिखाई तो बस। ए, सुनत यहाँ? ए, ज्योति। हाँ, आवत है, आवत है। अरे, तब ऐसे बात बात है, यहाँ आई गई भौजी तोहार। कहाँ यार? के हवई? अरे, ये हमार दोस्त हैं। बहुत बड़ देवर हैं? हाँ, देवर ही लागे, बहुत पुरान है। जानू, हाँ। देख ले ना, है, देख ले। हाँ यार भैया, भौजाई तो नंबर एक पाया भाई। नंबर एक भौजी तोहार है। हाँ, भैया। अरे, जितना निक है, हम जानत है ने। का? तू ना जनबा। हाँ? तू ना जनबा। कोनो कमी बा का? नाही, कोनो कमी ना है। हाँ। कोनो कमी ना है बा। तब का भाई, इतना बढ़िया वो बहुत निक है, ये ही नहीं, उनका सूरतिया ना देखा था, बहुत निक है। कैसन तू बोला था? तो है कुछ ना कहते, हम इनका कहा थे। अच्छा। हमके तो ना लगत भाई कुछ कमी। तोहे नाहीं लागत कुछ कमी? ना। अब्बे तोहे समझ में आ जाए कमी। ना हम टेंशन नहीं और कितना नीक है तोहार भौजी। का बहुत नीक नाहीं है? तो बहुत नीक है, तोहे का है? का थे ज्योति? हाँ। Give me one glass water. लइके आवत है तुरंत। हाँ, लइके आवत है। देखा, इंग्लिश बहुत तेज पढ़ा थी। अच्छा। अब्बे दिखाए। का बताई, समझ ना आवत हमरे कुछ। जब इंग्लिश पढ़े तेज बहन तब कौन टेंशन भाई? कितना तेज है, अब्बे समझ में आ जाए, देख ले ही। समझ में ना आवत है। देखा? Give me one glass water. देख ले। टमाटर। ये टमाटर कहा है ना? इंग्लिश में टमाटर कहा था ना एके? टमाटर ना है। हाँ। अरे इंग्लिश के अम्मा, हम कहे है पानी लियावा, पानी। अच्छा, हम लगा सुनन नाहीं पाए का, सुनन नाहीं पाए का लागत। अरे जितना तू सुन नाहीं पाऊ ना, हम जानत है कि कहा तोहरे समझ में ना आए। समझ में आए, सुन नाहीं पाए। हाँ, जितना सुन नाहीं पाऊ। आइए। पढ़ है न पाऊ, हला लग जाई। दा। टमाटर देत हैं। का भाई, कहत रहे इतना बढ़िया, इतना बढ़िया भौजी बोलत हैं, तब कवन यार? अरे बोले में ठीक ही है, हाँ। लेकिन जब तब एडवांस बोल देथिन तो ना ठीक है ने। इतना बढ़िया बोले, बोले में कुल चीज में भाई गलती होई के बाद। अरे गलती होई के बाद सुन नाहीं पाए है। हाँ, सुन नाहीं पाए। अच्छा, अब तोहरो बेइज्जती हो जाए, ज्यादा बेइज्जती मत उतारू हो जा तू। अच्छा। हाँ, ना कुछ पूछ ले तू ही इंग्लिश में ना। अच्छा। पूछ ले कुछ इंग्लिश में। कुछ भौजी से पूछत है यार, हम पूछ ले। हाँ, पूछ ले, तू इंग्लिश में पूछ ले ना, देख ले भौजी तोहार कितना पढ़ाई में तेजी है। भौजी, give me two cup tea. कई कप टी? तोर बाप कप टी, तोर माई कप टी, तोर खानदान कप टी, हमके कैसे कप टी कहे रे? हमके कप टी कहत है? करवा ली है बेइज्जती, सुन ली है। बहुत तेज है इंग्लिश में ना। हमें कप टी कहत है। बताओ। बहुत उच्च मारे रहा, तोहे ना कहते, तू शांत रहा। तोहे कहे ना चाय लियावे के। अरे, हमें लगा सुनन कंफ्यूज होई का। ना, तोहरे सुने ना, तोहरे समझे में कंफ्यूज। अरे भाई, समझे है। हाँ, नहीं, तू बहुत तेज समझा तू। कथई सुन नहीं पाए है ई नाते। सुन नहीं पाऊ है तो उहे इनका बेइज्जती कइ देबू, दोस्त है हमार। इतना दूर से और भाई तोहू कहा था, बहुत बखाना था, नहीं भौजी ठीक है, भौजी ठीक है। अरे भाई, हम जानत ना रहे कितना भाई वो कितना तेज है पढ़ाई में। ये कुल समस्या बा, यही बहुत टेंशन में तू पूछा था, केथक टेंशन में, केथक टेंशन में। भाई पढ़े, इतना पढ़ा लिखा ना रहन, काहे के जरा वाले? अरे इतना पढ़े लिखे ही जानता हूँ, पढ़त पढ़त हाई हो गया। हमरे कुल इंग्लिश में आवत है, ये हम सुन नहीं पाए केवल। आज यहाँ मैं कहा था। सुनो, एक भाई मास्टर बहन हमरे पहचान भैया, कहे तो उनके कह दी भाई पढ़ाई दे। हम जात है। बढ़िया पढ़ाई। इंग्लिश पढ़ाई देही। बहुत बढ़िया, एक नंबर। हमारो मना कहा था इनका इंग्लिश पढ़वाई देता है, हमारा उद्धार हो जाए, कैसे करवाई देता है। अरे भाई उनके हम आज कह दे भाई, ठीक बा? हाँ, उनका भेज दे, अब्बे भेज देता, हम पढ़ाई दे। चला, जात है, जात है, हम भेज देबे। कहा थे तोहई कोचिंग करावे के इंग्लिश के, और फिर जो इंग्लिश ये बोला तो ना, और तेज इंग्लिश बोले लगबो। अच्छा, और तेज बोलबै ना? हाँ, तू और तेज इंग्लिश बोले लगबो। तब बुलाई दे। आज जाते हम भेज देबे, हाँ? हाँ, तू जा भेज दे। जाई? हाँ, जा भेज दे। जाते हम भेज देबे, हाँ? हाँ, भेज दे। हाँ। सुना, इधर क्या हुआ? का हवै? इंग्लिश तू मास्टर ही, पढ़ लो इंग्लिश, तू और तेज बोले लगबो। और तेज बोले लगब? हाँ, थोड़ा ठीक से बोले लगबो, नहीं तो हम पार्टी ओटी में लिया के ना तुम्हारी बेइज्जती करवाई देबो। तोहार बेइज्जती कहाँ हम करवाई था? हम इंग्लिश इतना तेज बोली थे तब। यही नाते तोहे कही तोहरे इंग्लिश नहीं बोले या तो जबरदस्ती जिन इंग्लिश बोला करे। कथा इंग्लिश बोले या तो तब। हमें कपटी कहन है। तोहे कपटी नहीं कहना। पागल नहीं, कपटी तोहे नहीं कहना। कहन कपटी। गिमनी टू कपटी, टी मतलब चाय। अच्छा। दो गिलास चाय लिया बा। तब ऐसे कहा तन चाय लिया बा। हमें कपटी कपटी करतन तो का करी हम? तोहे नहीं कहना, एक नाते कहा थे पढ़ ले, इंग्लिश के मावा हो। अच्छा। अब हम सर जी बोलउबा? हाँ, मास्टर आवत हैं, पढ़ाई देही, तोहर पढ़ ले। काउ काउ पूछब? अरे जवन इंग्लिश में पूछे के पूछ लिहू। चाहे जवन? हाँ, चाहे जवन पूछ लिहू। चला। चला, अब जा, दिमाग जिन खा। जा। जबरदस्ती बतलाए यही, इंग्लिश फिंग्लिश आए है ये ना, जबरदस्ती इंग्लिश रेले लगी। क्यों रे? गाना वाना बंद कर दी भाई, घरे आएंगे नहीं, कोनो देखें कचर दी। अन्हरिया में रहली ना। का हो? प्रताप भेजन यार, रामलोटन के यहाँ जाए के है। अच्छा, प्रताप, हमार दोस्त। हाँ। अरे मास्टर साहब आप? अरे नमस्ते मास्टर साहब। तोहर मेहरारू पढ़ावे के का? हाँ, हाँ, मेहरारू के इंग्लिश पढ़ावे के, इंग्लिश ना बहुत तेज बोलत हिन, वही थोड़ा स्लो पढ़ावे के बा। हाँ, ठीक बा। हाँ, चलो बैठो। बैठो मास्टर साहब। कहत है अंग्रेजी पढ़ावे का है का तोहर मेहरारू? हाँ, अंग्रेजी में पढ़ावे का है। सर बैठ जी साहब। बैठा है। कहा था सुनत यह? बहुत मजा आए, पहली बार मेहरारू। हाँ? बहुत मजा जिन लिया, इंग्लिश पढ़ावा तुम्हारे। नहीं, पढ़ाई बात कर रहे। क्यों रे? हाँ, वही कहा था। अरे सुनत यह? अरे आवा, इंग्लिश पढ़ी ले, मास्टर साहब आए हैं। आवत है, आवत है। अरे जल्दी आवा। आवत है, बोरिया ले आए, बैठे जी। हाँ, ले आओ, बोरा ओरा ले आओ, बैठ जा। मास्टर साहब हैं, गोड़ पे। क्यों रे? हाँ, मास्टर साहब हैं, तो इंग्लिश पढ़ाई नहीं। जौन पूछे तौन बताई देंगे हमें। अरे, जवन पूछे कोई कुल बताई हैं। अंग्रेजी में कुल बताई हैं। हाँ, अंग्रेजी के अम्मा बताई हैं कुल। अच्छा। अच्छा मास्टर, तू इंग्लिश पढ़ाई दे। अरे, ए मास्टर साहब। क्यों रे? हाँ, बोला। अरे, कहा तही इंग्लिश पढ़ावे के बा? पूछें, जौन पूछे हम बताई। हाँ, मास्टर साहब हैं, पूछ ले इंग्लिश में जौन पूछे के होए। पूछ ले। हाँ, और सही सही बोला करा। हवा थे। हाँ। और पढ़ ले अच्छे से इंग्लिश। जौन जौन पूछे कुल बताई ना। हाँ, कुल बताई ही। और यहीं, तू हियाँ बैठ जा, हियाँ। नहीं साहब, वहीं बैठा रहा जा, यहाँ। क्यों रे? वहीं बैठ रहा, पूछ ले जौन बोला, हम आवत है। पढ़ाई, कखन यहाँ बैठे? तू पढ़ लिया जौन इंग्लिश पढ़ लिया, आवत है हम। पूछ ले। तो है मास्टर साहब, हाँ। सवेरे खाना के इंग्लिश में काउ कहत हैं? हाँ। ये कभी बोलाओ, हम कितने दूर से पढ़ाओ। और तू का हमें यहाँ बतावे? अच्छा, ब्रेकफास्ट कहत हैं। अच्छा। सवेरे वाला खाना के। और दोपहर के खाना के इंग्लिश में काउ कहत हैं? Lunch, lunch. और संझा का खाना के? डिनर। ये कुछ पूछे ना का बढ़िया यार। डिनर क्यों रे? Dinner, dinner. और कुछ पूछा? और कहत रहे ना, हम जैसे अपने आदमी के इंग्लिश में काउ कहबै? ई तू कैसन मुहना बनात है कुछ ही अस? दांत दर्द करत है। दांत दर्द करत है, हमरे ओरी देख देख कब्बे मुंह बनावत है। नहीं, हम अच्छा मास्टर है, दांत दर्द करत है। ये चश्मा लगाए ताकि देख न पाए कापी से। अच्छा, तब बतावा का कहत है? हस्बैंड। का? हस्बैंड। Hand pump. अच्छा साहब। हाँ। हम अपने आदमी के हम काव कहबै इंग्लिश में? Husband, husband. Hand pump. Husband, husband कहत है। Hairband. हस, हस। हसबैंड। हसबैंड। तू का ऐसे ऐसे कहता, चाय पिए था का आई है? हसबैंड कहत हैं। अच्छा, हसबैंड। और का, अगर उनके का कहे, अरे हम उनकर काव लागिस तब काव कहबै? वाइफ। का? वाइफ। वाइफ? हाँ, पाइप मत कह दो। अच्छा। वाइफ लगा दो। लगा तो ये कुछ पूछत रह गया का यार? काव कहा था? हाँ, और कुछ पूछे का पूछा? जौन पूछे के हो तो है। और का पूछे जाते हैं? और पानी काव कहत है इंग्लिश में? वाटर कहत है। इतना पढ़ल हो। अच्छा, हम सोची कहत है समय अब दे दू, जे लिख बोलाए, वोसी फीस मांगत। हाँ, तो वही का तोहे पढ़ावत है, तोहे कहब। क्यों रे? अच्छा। हाँ, ठीक है। याद भा कुछ? कब मास्टर साहब? जवन पढ़ाए याद भा कुछ? हाँ, पूछा। आदमी का कहत है? Hand pump. क्यों रे? पानी के? टाफी। क्यों रे? वाटर कहत हन पानी के और हस्बैंड कहत हन पति के। अच्छा मास्टर साहब, सुनम कंफ्यूज होइ गया हमें। अरे मास्टर साहब, कुछ और कुल पूछा याद बा, पूछा। वही रहो का बचपन है तू? अरे मास्टर साहब, तुम्हें बाहर कहा था, हमें कुल आवत है, पूछा हम सुनी थे बहुत तेज, बस पूछा, पूछा, बताई ले बस। सुबह वाले खाना का कहा था अंग्रेजी में? ब्रेकफास्ट। वाह, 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 वाह। मगन कह दो तू, पढ़ावा सफल होई गया हमार। एक खनी बताए, तोर पढ़ावा सफल होई गया, इतना मगन होई गया। तोहे कुछ नहीं आवत रहा, चार ठनी में एक बताए दो, वही बहुत बात है। हमरे कुछ नहीं होते, हम कुल बताए ना है। और? और का? दोपहरे वाले खाना का कहा था? दोपहरे वाले खाना का कहा था? डिनर। लंच कहा था। अच्छा, हाँ, हाँ, भूल गई ना रे, सुन कम पाए, भूली ना रे, याद रहा। अच्छा। और मास्टर साहब कहत रहे ना, हमें बतावन ने, अरे ना मास्टर साहब। हाँ। अरे हो जौन चाही का कहत हन इंग्लिश में? कहत हन टू कप टी, मतलब दो जने चाय लावा, जा लावा फट से चाय। जाए चाय लियाई? जा, जा, जा। का? चाय लावा, चाय, टू कप टी, चाय लावा। हम, जाए चाय लियाई? हाँ, हम दो जने पिया पी, जा। हाँ, तो आए, हम चाय ना दे भैया, ये माल खत्म हो गया तो कहाँ से पियाओ हम? आई है। कहा कुकुरा के दूध बाई, उ गार चाय बना के लियाई। क्यों रे? लियाई? नहीं, रहे दे। रहे, तू पढ़ाई करा तब जा, बस। तू कहा चाय हमरे खिलाओ के तब। का कहा था मास्टर साहब? अरे, तोहरे हस्बैंड के नाम का आया है? अरे मास्टर साहब, ऐसन जिन पूछा, हम अपने हस्बैंड के नाम ना लेत है, तू को हस्बैंड के नाम ले आवत है। अरे तू बताओगू ना, कैसे जानब हम तोहरे हस्बैंड के नाम का आया है? अरे मास्टर साहब, अपने हस्बैंड के नाम ना लेत है हम। दोख पड़े हमें, हम नाम ना हो। कुछ ना दोख पड़े, बतावे मास्टर साहब। नहीं, हम ना बताओ। मास्टर साहब, एक जुगाड़ बा, इहिस बताई, अगर तू समझ ले त बताई देई। बतावा। बतावत है। जवन ट्रेनिया आई चली जात है, जवन पिछवा से देखाई देत हैं, उहई हवई हमरे आदमी के नाम। क्यों रे? क्यों रे? ट्रेनिया में का आवत का चले? अच्छा। अच्छा, मतलब लाल बत्ती नाम बाटे, समझ गए। नाही मास्टर साहेब, लाल बत्ती नाही। तब उही का? जौन एक खनी और होत है। साहेब नाही, लाल बत्ती की उग नाम होत है मास्टर साहब, तू ऐसे कहत है। अच्छा, हम समझ गए, हम समझ गए, झंडी लाल नाम बा। हाँ? झंडी लाल। नाही, झंडी लाल नाम कहत तब है। का नाम बाटे? ओकर उल्टा कह देना। उल्टा कह दे। अरे मास्टर साहब, तोहई कैसे हम सब, अरे मास्टर साहब, जौन कहा था वही कलरवा आगे पीछे कह दे। कलरवा, कलरवा आगे पीछे कह दे, मतलब, अच्छा, हरी लाल। हाँ मास्टर साहब, उहइ नमवा हवे। तो नाम ले लेबे तो पकड़ जाबे। अरे मास्टर साहब, ऐसा जिन कहा, नाम नाहीं लेके आदमी आजकल के लवंडी सब नाम लेत हिन, चला नाम लेवा करा। नाहीं मास्टर साहब, दोख परे, नाम नाहीं लेके मास्टर साहब। भले एक चीज सही भाई, मेहरारू भले अनपढ़ बा, लेकिन बा शौकीन। और सबसे बड़ी बात, अपने पति के नाम ना लेती है। तमाम मेहरारू बाबा किच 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 रे ते, रे ते। तोहार हस्बैंड I गया ना हो, पैसा। का मास्टर? पाइप आई गए हमार। हस्बैंड, हैंड पंप नहीं, हस्बैंड। कितनी बार तुम्हें पढ़ाई हम। देखा मास्टर, यही एडवांस इंग्लिशिया मारे लागत है ना। ऐसा चीज कहाँ आई है? मास्टर साहब हमें बहुत बहुत बढ़िया बताए ना। का पढ़ाए ना? बहुत कुछ पढ़ाए। ये कहाँ से आ गए डिस्टर्ब कराई दोनों जने बीच में? हम हैंड पंप है तोहार? मास्टर साहब तो कहे ना। अरे यार, हस्बैंड कहा था यार। अच्छा, तो हम जाना थे मास्टर, तू हो गया होगा पागल, इनका पागल हो गए भाई साहब, पत्नी को वाइफ बतावत है, पाइप इनके सुनाता। इनकर इंग्लिश यही है, थोड़ा हाई तेज बना। हाई तेज है भाई, हमरे बस में ना आइबे तो हम यार शौकीन थे भाई, पढ़ा ना पाओ जाना। हमें लागत है गोवा यूनिवर्सिटी में पढ़े हैं। बवासीर हो जाए हमके पढ़ा, हटा भाई, हम जाते हैं। अरे हम ना पढ़ाई पाओ तो के, तू बैठी रहे चुप मार के, हम जाते अपने घरे दुआरे। के पढ़ाए? के पढ़ाए? का कहे न? चला गन, के पढ़ाए? तोहे पढ़ाओ, हाथी के चड्डी पहिराओ बराबर बा, तोहे समझ में नहीं आए। ऐसे काहे के हम इतना तेज इंग्लिश बोली तब? इंग्लिश बोला तू, बड़ा तेज इंग्लिश बोला तू। नहीं। नहीं। कहीं तो भर एडवांस जिन इंग्लिश बोला करा। तब हमें के पढ़ाए? के पढ़ाए? तू इंग्लिश जिन बोला करा। तू अवधी भाषा बोला करा। आ, इतना तेज पढ़ाई, माई, हमार पापा इंग्लिश पढ़ाई के हमें भेजे हैं। हाँ, गोवा यूनिवर्सिटी से पढ़ के आई हो। और का ना, गोवा में ऐसे सब बोलत हैं, जैसे हम बोलत हैं। अच्छा जा, तू घरे में जा, दिमाग खराब बा हमार और कुछ ना है। तोहे पार्टी उर्टी में कैसे ले जा, हमरे बेइज्जती होए। बाल्टी उल्टी में लिया जाबा हमें। पार्टी कहा थे? का कहा था? अरे पार्टी में, पार्टी में। पार्टी में? हम पार्टी में ना लिया पाओ। ए भाई, तो ऐसी हाथ जोड़े थे, तू जा घरे में। जाए? हाँ, जा तू घरे में। जा। इंग्लिश बोल पैबन करही, इंग्लिश बोले चली गई। अब का करी इनका, कल पार्टी में जाए के बा, कैसे इनका पार्टी में लिया जाए, हमरे समझ में ना आवत है। वहूँ लिया जाए, अब तो मार देही, जवन इंग्लिश मार देही, सब पगलाए जाही। लेकिन छोड़ा जाए जा, कैसे लिया जाए, जैसे झेलत है, कुल झेला बोलते। चला ठीक है।